मेरी तमन्ना तो खुशी बन गई है, कोई आ गया है मेरी जिंदगी में, कोई आ गया है मेरी जिंदगी में, मेरी तमन्ना तो खुशी बन गई है, कोई आ गया है मेरी जिंदगी में। तुमको चाही थी हरदम, तुमको चाहूंगी हरदम, तुमको चाही थी हरदम, तुम्हें चाहूंगी हरदम। वादा की थी तुमसे, वादे निभाऊंगी, वादा की थी तुमसे, वादे निभाऊंगी। मेरी तमन्ना तो खुशी बन गई है, मेरी तमन्ना तो खुशी बन गई है। हाँ, त या बहिनी हरा, भैया हरा, हम वीडियो शुरू करे से पहिले ना आप सबसे कुछ कहा चाही थी। हमार उ बतिया तनिका गौर से सुनत जायु। हमार बतिया भुलात ना जायु सबही। उ का है ना, जवन हम वीडियोवा बनावे चलत ही आज, आज के वीडियोवा हमार बहुत अच्छा बाय। आ हमार वीडियोवा ना आप सबही पूरा देखत जाऊ, क्लिक कइके ना छोड़त जाऊ। वीडियो जब तक पूरा ना देखत जाबू, तब तक आप सबके समझ में ना आई। त या बहिनी हरा, हाथ जोड़ के निवेदन है आप सबसे, आप सबके प्यार आशीर्वाद के सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरत है हमका। आ सबही देखा करा हमार वीडियो। बहिनी हरा, ना देखबू त हमार हौसला जौन है अंदर से, उ टूट जात है। यही से कहत ही, देख लिया करा, हमहू के आगे बढ़ाई दिया। आगे के कहानी के मनोरंजन लियत जा सबही, आ हमार वीडियो सबही देखत जा। अतरी देर वीडियो में रुके खातिर माफी चाही थी बहिनी हरो। अब आगे कहानी के मजा लियत जा, चला, अब वीडियो पूरा देखत जाऊ। या मोटकी, मोटकी रे! का भवा अम्मा? बहुत दुखी लागत है, का भवा? या मोटकी, तोरे तो नौकरिया का आज इंटरव्यू रहा, का भवा, जात नाई न का? हाँ, हाँ, अम्मा तैयार भय ही, बस जात ही, निकसे चलते ही हम कहन कौनो चीज भुलात तो नाई न, उहे बैठ के सोचे लागे ने, आज हमार इंटरव्यू आए। अच्छा चला ठीक बात है, जात त बाटू, एका जान लू दिमाग से इंटरव्यू दिहू, पास होई जा, नहीं तो तोहार खर्चा वर्चा केहू आए वाले ना, आपन कमा के खा, जान गऊ कि नहीं? तोरे जिंदगी में केहू ठेका ना लेहे बा, समझियो? तू अपने करमवे के मारी बाटू, नहीं तो का करे का, हमार बेटवा तुसे मुंह मोड़ के जाता है, दूसर बियाह करता है। ये अम्मा, जब हमें केहू खर्चा ना दे, तो हम केसे खर्चा मांगीत है? हम तो केहू से खर्चवो ना मांगीत है। जवन तू कहतिया केहू तो खर्चा ना देवे, हमें केहू रहा दिया दे का, कौनो दिक्कत नहीं ना, हम कमाई के खा लेबै। अबे भगवान उतना हमें हाथ गोड़ देहे बाटे, कोढ़ी अपाहिज नाई बाटे ना। पैसा तो हमें केहू खर्चा ना दियत रहा अम्मा। अपने बिटिया के बियाह के हम तो अपने मूड़े सारा भार लादे रहे ने, अपने दम पे कहे ने, कमाई के अपने बिटिया के बियाह। तोहार बेटवा 1 रुपया ना दी, तू सब 1 रुपया ना दिहो। तो का करे, हमका कहती है, तोहार खर्चा केहू ना दे, हमें खर्चा के केहू जरूरत नहीं ना। हम कमाई के खाई लेबै। बिटिया के अपने अपने ससुरे पठाई देहन, गए। अब हमें अकेल का कमाए खाए के बा, हम अपन अकेल कमाए खा लेब, अपन पेट जिया लेब, हमें कौनो टेंशन नहीं ना। केहू का फोनवा आवे लागे ही में। अच्छा चला ठीक बा, तू बतला लिया, हम जात ही। हेलो। हाँ अम्मा नमस्ते। नमस्ते बिटिया नमस्ते। और ठीक या बच्ची? हाँ अम्मा हम तो ठीक ही। बहुत घबरान लागत है, कैसे? कहूँ जाती है का? हाँ बिटिया, वो का है ना, आज हमार इंटरव्यू है, वही ता जात ही नौकरी के तलाश में। हम कहन जाई इंटरव्यू दे आई, का पता नौकरी पाई जाई बिटिया, एक ता जात ही। तो वही ता तैयार रही बच्ची, निकले वाली रहे ना, तने तोहर फोन आइगा। अरे अम्मा, तो इतनी मेहनत करती है, आखिर एक आध दिन सुता तो लिया करा घर पे बैठ के, अपने शरीर को तो किंचा ध्यान दे जा। इतना मेहनत करती है ना, बीमार पड़ जाबू अम्मा। घर का कामो करा और बाहर चली जा ड्यूटी करे की ताई, सारा काम तोरे ऊपर पड़ जाता है। और तू केकरी ताई अम्मा मरी जाती है, केकरी ताई तू कमाती है? अब तो तू एक रोटी अपन बना लिया, खा लिया, चुपाई मारे बैठा, कवन जरूरत है तुम्हें? हाँ बिटिया, वो तो है ही है, लेकिन ये बच्ची, जब से तू चली गयू ना, बड़ा अकेलापन महसूस होत बच्ची। काव करी अकेले घर मा? हम कही थे अपन टहल बूत कइ के बाहर निकर जाबे, चार पैसा कमाबो करबे, वैसे हमार जुआन होइ जाए। या बिटिया, यही के ताई जवन है नौकरी की तलाश मा अही, कहूँ नौकरिया पाइ जाई तो भले रहते, के कई दिन हमार सहारा बने, रुपया पैसा रहे तो दुनिया हमार सेवा करे। फिर सोचित है नौकरी किहे जाब तो हमार टाइम पास होइ जाए, और चार पैसा के ताई हमें झंखाई को न रहे, जौन मन कहे आपन करब तो रुपया रहे हमरे हाथे। जब पैसा कौड़ी न रहे बच्ची तो केसे मांगब चार पैसा? ऐसे तोहार दादी जौनिया कहत हियाँ, जाए के कमाए के अपन खर्चा पूर करा, तोहार खर्चा केहू न देखे, अपन कमा खा तू। त हमहू सोच लेहन बच्ची कि अपन कमाए खा लेबे, का करे केहू के मूड़ पर के बोझ बनी। ए अम्मा, चला ठीक है, फोन रखित है, शाम के इंटरव्यू दे के आए तो फोन किहू, जैसे रहे हमें बताऊ है, हम तुसे मिले आउबे, आए अम्मा। ठीक है बिटिया, रखा, शाम के फोन करबे तोहरे लगे, जैसे रहे बताऊ है, आए बच्ची। हाँ अम्मा, रखित है, बताऊ शाम के। जाई, चली जाई, नहीं तो देर होइ जाए, इंटरव्यू मा लेट होइ जाब तो वह दिक्कत होए। का रे माई, छोटकी भौजी कहाँ गई? ना देखाई परत है कहूँ। अरे बिटिया, तोहार छोटकी भौजी गए हैं, आज उनका इंटरव्यू है, तो वही गए बाटी इंटरव्यू दिए, नौकरिया पाइ जाती भले रहते। का ए अम्मा, पगलाइ गए बाटू का? जौन तू छोटकी भौजी का इतना छूट देहे बाटू, का कौनो जरूरी बा इतना छूट दिया भौजी का? आजकल का जमाना तू ना जानतू, कितना खराब जमाना बा। मुला तू का कौनी मॉडल समझाई कि सारा समझ में आई जाए, जौन तू नौकरी करावत या छोटकी पतोहिया से अपनी। एका तो जानतीन बाटू, भैया कहिया न छोड़ दीन भौजी का, अपन दूसर बियाह कइ लीन। तो कहूँ भौजी चार जने के लगे उठिए बैठिए, चार छौर दिमाग पइहे, चार जने के मुँह पइहे। अब वही में अपना तू बता दइहे मुसीबत, तो ओका मनई का समझाई, नीक समझाई, खराब समझाई? हमसे धुआं छोड़ देहे बा, तो मनई उनका का कहे? ये तो कहे कि तू केकरे भरोसे ससुरे में परी बाटू? कहूँ तू अपन दूसर घर कइ लिया, जिंदगी बितावा, तो केकर बदनामी बेइज्जती होए? तोरे सबके बेइज्जती बदनामी होए। आय अम्मा, जौन तू भौजी से नौकरी करावत हिया, हाँ? हाँ ज्योति दीदी, तू सहिया कहत हिया। मुला अम्मा के समझ में ना आए तो कुछ, इनसे कही थी घर का काम काज कराओ, चौका बर्तन कराओ, गोबर पथुआवा, घास कटुआवा, ये सब करवावा। एक नौकरानी की नैया लगाए रहा उनका। मुला नाही, ये तो उनसे नौकरी करवावती हैं, तो जा करावा नौकरी। का करे के बाय हमें? नौकरी कई के आवे घर मा टहल करे, टहल कई घर से जाए नौकरी करे। का हमन के नौकरी लिखाई, उनके टहल करबे? हम काम ना करबे कुछ, आपन करें खूब। और जानती है ज्योति दीदी, इन्हीं अम्मा के बढ़ाए से बढ़ी बाटी, नहीं इतना बढ़ती ना। जौन फिरिंगी के नैया फुर्र फुर्र उड़ती हैं, उड़ा बंद कर देती। मुला जब अम्मा उड़ावती हैं, तो उड़ती हैं। अरे बिटिया, अब तुहका हम कैसे समझाई? कौनी मॉडल समझाई तोरे दिमाग में आई जाए? आखिर घर मा उ रहती है, तो कौनो फालतू रहती है? घर का कामो करती है। अब चार पैसा ना कमाए, बाहर मेहनत मजदूरी करे ना जाए, तो घर का कैसे खर्चा चले? घर का खर्चा तो चलब जरूरी है। घर मा चार पैसा ना आए, तो खर्चा कैसे चले? आय बिटिया? देखा बिटिया, अबे तक का सुमनिया रहत रही, तो सारा काम काज करत रही और नौकरी करत रही, चार पैसा आवत रहा घर मा, आमदनी रहत रही। अब सरोज नौकरी पे न जइहैं, उनके मम्मी सरोज, तो कहाँ से जौन है चार पैसा आई जाए? और फिर जनती निया बनवारी बेटा उनका छोड़ के दूसर शादी कइ लीन, आपन घर बसाइ लीन, आपन दुनिया बसाइ लीन, आपन लड़का बच्चा देखत हैं, इनका खर्चा के आड़े? आपन खर्चा वाड़ती हैं और घरहू खर्चा देखती हैं। का करी, एमा गलत थोड़ी ना करे है बिटिया हम। हे भगवान, यही बुढ़िया से रुपया से प्यार है, रुपया से। मनई के मोह माया नाहीं ना, सिर्फ रुपया के माया बा यही बुढ़िया के। बेटवा गवा दूसर राख लीस, दूसर मेहरारू लइके रहता बियाह कइके, पतुआ का नौकरी करावती है, चाहे जहाँ दूसर ठिकवा लिए भाग जाए, ऐसे कौनो परवाह नाहीं ना। चाहे एकर इज्जतिया ना कि अब सब मुँह करिया होइ जाए, ऐसे कौनो मतलब नाहीं ना। ऐसे तो एका रुपया चाहिए, रुपया के गुमान मा फूली है। अरे, अरुण, ये अरुण, तू हियाँ कहाँ? अरे, अरे सरोज, इहे तो हम जाना चाहत ही, तू हियाँ कैसे? लेकिन सरोज, तुका आज हम बहुत दिन बाद देखित है, कितने साल बाद हमार तोहार मुलाकात होती है। हाँ अरुण, तुहूँ तो हम आज बहुत दिन बाद देखित है, कितने दिन बाद हमार तोहार आज मुलाकात होती है। लेकिन तू कितना बदल गए अरुण, कैसे रहे, कैसे होइ गए तू? हाँ सरोज, हम बदल गएन, तुहूँ तो पहिले कैसे रहू, अब कैसे होइ गयू, वैसे थोड़ा हो पहिले कैसे। अरे अरुण, का समैया न बैठी रहे तो का उमरिया बैठी रहे? धीरे धीरे उमरिया तो बहुत आगे चली गए। एक बिटिया का बियाह कइ देहन, हमरी बराबर हमार बिटिया बाटे, तो और का हुए बतावा? अच्छा अच्छा, तब तो बहुत अच्छी बात है। तोरे हस्बैंड का करत सरोज? कोनो नौकरी वोकरी करत है कि नाय? अरे का बताई अरुण, समय के साथ साथ हालात बहुत बिगड़ चुका बा। जानता हूँ, हमार हस्बैंड हमें शुरू से पसंद नाय करत रहे। शादी कई के गए, कुछ दिन हमारे साथे रहे, ओके बाद नई लड़की देख के कोनो अच्छी, ओके साथे शादी कइ लीन, आपन अलग दुनिया बसाए लीन। हमहू आपन एक बिटिया के साथे जिंदगी गुजार देहन, का करी? अरे अरुण, लेकिन तू हमरी जिंदगी के बारे में तो पूछत हा, तू सब हमार छोड़ा, आपन बतावा, तोहार मेहरारू लड़का कैसा है? सब केहू ठीक ठाक है, मजे में है? अब तो तोरो गेदरा बड़ा बड़ा होई गए हैं, जवान होई गए हैं, बिटिया बेटा बियाह करे लायक होई गए हैं। का अरुण, तोरे जौन तोहार होए वाली मेहरारू रही, उनका नाम सुनीता रहा है, हम सुने रहे ने। तब से हमार शादी होई के हम चली गए अपने ससुरे। अरे सरोज, उनका नाम जिन लिया। सुनीता हमरे साथे शादी ना कहे रही, हमका छोड़ के चली गई ही। तब से जानती है सरोज, ओके बाद हम शादी ना कहेन, तब से सारी जिंदगी ऐसे नहीं। अरे अरुण, चला कौनो बात नहीं ना, सॉरी। वो का है ना, यही कंपनी में आज हमार इंटरव्यू है, हमें ना पता रहा ये कंपनी के मालिक तू ही है। वो का है ना अरुण, जब से सुमन बिटिया के शादी केहेन ना, तब से घर में बहुत अकेलपन होई गा रहा हमें। अकेलपन महसूस करत रहे ने, मन ना लागत रहा घर में। तो हम कहन कहूँ नौकरी हेर के, कहूँ नौकरी ठिकवाली काम के जाई, वैसे हमार टाइम पास होई जाए, चार पैसा हमरे लगे हाथे रहे। और जौन है केहू मांगे के ना रहे, यही ताई यह सब सोच के हम अपन नौकरी की तलाश में निकसे ने, हियाँ हमार आज इंटरव्यू रहा है। चार जने के लगे उठब बैठब बोलब बतलब, मन हल्का रहे। अब घर में पता नहीं कैसे दिमाग भरा रहत है, यही की वजह से अरुण हम नौकरी की तलाश में ज्यादा बहरिया ने। सरोज, हम तुहें जानी थी, आज से नहीं, शुरू से जानी था। तू कितना होनहार या, कितना होशियार या, कितना चालाक या, कितना तोरे अंदर दिमाग है। तू हमरे कंपनी के ताई एकदम परफेक्ट या। हम तुहें जानत ही कि तू हमरे कंपनी में काम कर ले जाबू बढ़िया से। सरोज, आज ना है, हम तुहें पिछले कई साल से जानत ही। जानते हैं सरोज, हम तू पहले कॉलेज के दोस्त रहवा गवा। एकरी ताई हमार तोहार बहुत पुरानी, बहुत गहरी दोस्ती बा। तोहरी ताई हमरे कंपनी के दरवाजा हरदम, हरदम की ताई खुला बा। तू आज से या कल से, जब से तोहार इच्छा मन कहे, तब से तू नौकरी के ज्वाइन कर सकत हू। जब से मन कहे, तब से तू काम पे आवा। हम तुहें काम देख ताई तैयार रही। जानू सरोज। Thank you Arun, बहुत अच्छा किहा तू कि जौन इतना तू हमरे साथे किहा, अपने कंपनी में हमें नौकरी देहा। अच्छा अरुण जी, हम चली थी अपने घरे, आए? नहीं, नहीं सरोज, तू चला। तो कहिया से तू ड्यूटी ज्वाइन करे चाहती है, वह तो बतावा। हम तो कल ही से ज्वाइन करा चाहत है अरुण ड्यूटी। आपका इच्छा हुआ तो हम कल ही से आई। तो ठीक है बा सरोज, एमा कौन दिक्कत है? तू कल ही से आओ, जौने दिन से तू ड्यूटी ज्वाइन करबू, वही दिन से तोहार तनख्वाह भी जुड़ जाए। आवा तू, कौनो दिक्कत नहीं ना हमें। तोहार मन कहे आज ही ड्यूटी ज्वाइन करा, वैसे कौन बा? नहीं, नहीं अरुण जी, आज से नहीं, कल से, कल से हम काम पर जरूर आउब। अच्छा फिर हम चलित है, नमस्ते अरुण जी। अपने आपन ना भइल सबही गैर हो गइल बा। अपने आपन ना भइल सबही गैर हो गइल बा। केहू पूछे ना खबरिया, सब केहू बैर हो गइल बा। केहू पूछे ना खबरिया, सब केहू बैर हो गइल बा। पागले बना दी राम जी, पागलई बनाई दीहिन। पागले बनाई दी राम जी, पागले बनाई दीहिन। केहू पूछे ना खबरिया, सब केहू बैर हो गइल बा। केहू पूछे ना खबरिया, सब केहू बैर हो गइल बा। अरे सरोज बहू, आइ गयू? हाँ, हाँ सासू अम्मा, आइ गएन। ये बहू जी, आज के तोहार इंटरव्यू कैसे रहा? इंटरव्यू होई गा? अरे सासू अम्मा, इंटरव्यू हमार ठीक ठीक भवा, और कल से हमार नौकरी मिल गए, नौकरी कल से ज्वाइन करब हम। चला, बहुत अच्छा, बहुत बढ़िया बा पतोहिया। अब चला नहाए धोए ले, किंचा खाना वाना बनाए लिया, खाए पी लिया, रात भर सोआ, सुबेरे तुम्हें ड्यूटी जाए के बा। अच्छा? हाँ, हाँ सासू अम्मा, काहे नहीं, बिहान तो ड्यूटी हमें जाइन का बाय। एक दिन बाद। पतोहिया रे, ये पतोहिया, आज तो तुहें ड्यूटियो पे जाए के बा। जल्दी जल्दी काम कइ ला, केउ निकल जा सुबेरे। हाँ हाँ सासू अम्मा, हम कुल काम निपटाए देहे ही, कुछु करे के नाई बाय, बस हम निकसइन वाली अही। भले किहू देवरानी जी, काम निपटाए दिहू सब, यइसे सबेरे सब उठ के काम कइ के तो जा करा ड्यूटी पे। हियाँ तो सब तोरे नौकर नाई लाग हैं कि तुहें बनाए खवउबो करिहें और घर के टहलियो कइ डरिहें। अरे जेठानी जी, नौकर नाई लाग हैं तो हम कहती तो नाई ना कि हमार केउ नौकरी करे, हम खुदे सब काम उठ के निपटाए देहे ही, तब हम अपने ड्यूटी पे जात ही। ये जेठानी जी। अच्छा ये पतोहिया, जो बहिनी तै, जो बड़की का बोले दे तै जो। हाँ हाँ सासू अम्मा, हम जात ही ड्यूटी, आपन ख्याल रखियो। अच्छा। चला या बूढ़ा, पठाई तो दिहू अपने पतोहू का। मुला कुछ ऊंच नीच भवा, कहूँ यहर वहर कुछ सुनेन, तो तोहार बताउब बूढ़ा। घबरा ना, बहुत पठावती है उनका, नौकरी करावती है ना, घबरा ना बूढ़ा। भले एक लड़का के माई होई गे बाटी, लेकिन अबहीं उनका इधर छुछुआवा ना छूटा है, जान गए बूढ़ा। मनसेधू तो हइये नहीं ना, केउ रोके टोके वाला, अपने मन के तो हइये बाटी, और ऊपर से तू अपने मन के कइ देहे बाटू। देखो बड़की, तै आपन दिमाग अपने लगे रखे रहो, तोर दिमाग हमें बहुत कम पसंद है आवत है, जानते हैं? अगर सरोज बहू काम पर न जइहें, ड्यूटी न करिहें, चार पैसा न कमइहें, तो घर का खर्चा कैसे चले? आय? बतावत यह जौन कौनो ऊंच नीच, का ऊंच नीच होई? अबहीं तक का सुमनिया रही, घर के पूरी खर्चा जाने रही। अब सरोज बहू ड्यूटी करे लागी त कौन एमा बगत बाय? घर का कामो करती है, चार पैसा लावती है, कौनो दिक्कत यह है? नाही, नाही बूढ़ा, दिक्कत तो कौनो नाही ना। मुला बस इहे बा कि मुँह न करिया करावे बस। नहीं तो अपन तो मुँह करिया करइया, अपने साथे सबका इज्जतिया लइ लइहें। जानी गऊ? अरे तो बड़की, सरोज बहू तो ऐस लगबो ना करती, जे सोचत है तै। एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ, एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ। सास के लइहा हरवा, ननद के लइहा टिकवा, ननद के लइहा टिकवा। सास के लइहा हरवा, ननद के लइहा टिकवा, ननद के लइहा टिकवा। हमरा खातिर झुलनी ला रे दार मोर बलमुआ, हमरा खातिर झुलनी ला रे दार मोर बलमुआ। एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ, एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ। लाली बाली बिंदिया लइहा, आँखी के कजरवा हो, आँखी के कजरवा। लाली बाली बिंदिया लइहा, आँखी के कजरवा हो, आँखी के कजरवा। पौआ मा के पायल झनकार मोर बलमुआ, पौआ मा के पायल झनकार मोर बलमुआ। सास के लइहा हरवा, ननद के लइहा टिकवा, ननद के लइहा टिकवा। हमरा खातिर 16 सिंगार मोर बलमुआ, हमरा खातिर 16 सिंगार मोर बलमुआ। एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ, एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ। साड़ी चाही बनारस वाली, कमर करा धनिया हो, साड़ी चाही बनारस वाली, कमर करा धनिया हो, कमर करा धनिया। हथवा मा के चूड़ी खने कार मोर बलमुआ, हथवा मा के चूड़ी खने कार मोर बलमुआ। सास के लइहा हरवा, ननद के लइहा टिकवा, ननद के लइहा टिकवा। हमरा खातिर 16 सिंगार मोर बलमुआ, हमरा खातिर 16 सिंगार मोर बलमुआ। एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ, एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ। एतरी देर से खड़ी होइके लखत ही, धीरे धीरे शाम होई जावा चाहत है। ना कौनो ऑटो रिक्शा वाला आवत है, ना कौनो गाड़ी वाला कि केहू के साथे बैठ के चली जाइत। घरहू के मनई लखत होइहें, एतरी जून होई गए, धीरे धीरे शाम होई गवा। अब कुछ समझ में ना आवत है, कैसे जाई एतरी दूर के रास्ता, पैदरो जात जात हमें रात होई जाए। पीछे पीछे अब तू ही कब तक घुमैबू हो, बोला दिल जानी दिल कहिया लगैबू हो। अरे सरोज, तू हियाँ कैसे? अबहीं तू घरे ना पहुँचू का? कहाँ अरुण, अबहीं कहाँ हम घरे पहुँचन? कौनो ऑटो रिक्शा वाला मिलता ही नहीं ना, कैसे जाई? खड़ी आई लखत आई, शाम हो जाता धीरे धीरे। अबहीं कहाँ घरे गएन? बुरा ना मनतू तो तू हमरे गाड़ी बैठ लिया तू, चला तोका हम पहुँचा दी फट से घरे तोरे। हाँ सरोज। नहीं, नहीं, अब कोनो टेम्पू टेम्पू वाला मिले, हम बैठ के चली जाबे। हम तोरे ऑटो रिक्शा में ना बैठब, जानता है? चला भाई, कौनो बात ना, ना बैठबू। वैसे तो हम कहत ही आके बैठ लिया तू, जल्दी टाइम से पहुँच जा तू, शाम होइ गए बा, कहाँ जाबू रात के? माना ना मिला तो आवा बैठ लिया जानी सरोज, हम तो कुछ कहत नाहीं ना, आवा बैठ लिया। अच्छा चला ठीक बा, बैठ ली ता, हमें ले चल, हमरे घरे छोड़ दिया। संभार के ले चला, नहीं कहूँ गिरा उराई दिया। हमरे तो डर लागत है, ऐसा न हुए हमार बूढ़ा कुछ कहे ना, कहे तू केकरे साथे आई हो। अरे चला चला, तुहें केहू कुछु न कही, चला। अरे पतोहिया, आज कैसे बहुत लेट होइगा ड्यूटी से? हम रोज तो कब्बे आ जात रही हूँ। अरे सासू अम्मा, हम बतावत ही काहे आज बहुत लेट होइगा। आज एक गाड़ी सवारी मिलबे ना भाई, आवे की ताई संझा होत रही। ई तो एक कंपनी के मालिक आवत रहे, हम रास्ता में खड़ी रहन, ऑटो का इंतजार करत रहन, तो कहिन सरोज तू अकेले हियाँ खड़ी बाटू, अगर कहा तो हम तुका घर तक का छोड़ दी, तब हम फिर इनके साथे चली आएन अम्मा, नहीं तो हमें और लेट हो जात है। अरे अम्मा, हम जवन बतिया कहत रहन उहे फुरे भई ना। हम कहत रहेन, इनका घर से बाहर ना जाए दिया, नौकरी ना करावा, लेकिन तू हमार कहा ना मानी हूँ। टाइम कुटाइम आवत ही है, जात ही है, रंगरलिया ना मनावत ही है, और का करती है? झूठ बहाना मारत ही है कि हमें गाड़ी ना मिली, सवारी ना मिली, हे ही ना मिला होई, दुनिया भर के पंचौरा मारत ही है। अरे नाही सासू अम्मा, ई गलत बात है जौन ननद जी कहती हैं। अरे नाही अम्मा, हम तो इनका स्कूल से जानी थी, अपने अम्मा जी के घरे रहन, पढ़े जात रहन, तबे के हमार खास दोस्त है। हम नाही जानते रोज नौकरी ज्वाइन करे, जब इनके वहाँ ऑफिस में गए तो ये नहीं हमारे इंटरव्यू ले रहे हैं। तो हे अम्मा, ऐसे हमार इनका मुलाकात कहिए भय रही, ये हमें जानत, हम इनका जानी थी, तबे हम इनके साथे आएन। अरे माता जी, सरोज के ऊपर केहू गुस्सा ना करा, सरोज इतनी खराब नाई ना। सरोज रास्ता में खड़ी रही ही, हम गाड़ी से आवत रहेनी, टाइम देखेन ज्यादा भई बा, हम कहेन चला तुका घरे छोड़ दी, नहीं तो रात होई जाए तुहे पहुँचे में। कोनो गलत थोड़ी ना कहेन, सरोज गलत नाई ना। ये माता जी, अब सबही सरोज का कुछ ना कहा, आज के बाद हम सरोज का लइके ना आउब। माता जी, हम चलित है। देखियो अम्मा, स्कूल के दोस्त है, स्कूल के दोस्त के कंपनी में काम करे जाती है, इतना ये हमका सिखावत ही है, यही से कहित है अम्मा। अरे बिटिया, तू तो हमार बात समझे कोशिश करा, हमार बच्ची। देखा सबही हमका का कहती है, हम इतनी बुरी ना है ना बिटिया। ये बिटिया, भले हमार शादी ना भय रही, हम स्कूल पढ़े जात रहेन, अरुण हमरे कॉलेज के खास दोस्त रहे हैं, लेकिन शादी के बाद हमार उनके मुलाकात नाई भय। ई तो आज हम जब नौकरी की ताई हुआ इंटरव्यू दिए गए, तो वही हम इहो ना जानन कि अरुण के ऑफिस आए, नहीं तो हम जाबो ना करित। ऑफिस में हलन तो अरुण मिले, तो हुआ हमार इनके मुलाकात भय। ये बिटिया, और हमार इनके कोनो खास कहानी नाई ना, भले कॉलेज के दोस्त रहे हमरे। अरे बिटिया, चिंता न करा, घबरा ना, कल से इनका ड्यूटी आना जाना बंद, कल से इनका ड्यूटी छुड़ा दिया एकदम से। अरे चाचा जी, हम कुछ न सुनब, हम जात ही, अब हम यहाँ एक सेकंड ना रुकब। अरे बिटिया, हमार बात सुने कोशिश करा तू बच्ची, तू तो हमार बिटिया अहू ना, तो हमार बात काहे ना समझतिया बिटिया? तू तो हमार समझा मजबूरी, ये बच्ची, हम गलत नाई ना। ये माई, भले ना ना तू गलत, अच्छी बात है, हम जात ही। हे भगवान, अब हम काव करी? हमार बिटिया रिसियाई के चली गए, हमार बिटिया हमका गलत समझ लिहिस। अरे कलमुही करम जली, जब वैसे त करम किहिस त तोर बिटिया गलत न समझे त नीक समझे। डाइन कुलटा। ए अम्मा, बेशरम ये है, बेशरम। इनके इज्जत नाई ना। बिटिया दमाद के आगे इनके इतना इंसल्टी भय, लेकिन इनके कौनो फर्क नाई पड़े बा। इनके फर्क पड़े को, इनके इज्जत होते ना, तो जवान आदमी के साथे रंग हम इतनी गलत नाई ना, जवन तू हमरे ऊपर इतना गुस्साइ गयू। तू काहे अरुण का जाए के बुलाए के ले आयू? ये बिटिया, ये अम्मा, तू नाई गलत बाटू, तोरे घर के मनई गलत है, जी तुहे गलत सोचता है, ऊ गलत बाय। ये अम्मा। हाँ, हाँ, सासू अम्मा, तू नाई गलत अहा, तोरे घर के मनई गलत है, तुहे सोचे वाले गलत है। ये सासू अम्मा, सुमन सही कहती है, सुमन तोहार बिटिया ही, लेकिन ये सासू अम्मा, हमहू तोहार बेटवा होई, हमें आपन दामाद ना समझू, हमें आपन बेटवा समझू। आज हम तोहरे साथे खड़ा ही। ये सासू अम्मा, तू अकेलापन क महसूस ना किहू। ये अम्मा जी, तू तो जिंदगी में सबके खुशी देखियो, लेकिन अपनू ताई कबो खुशी देखियो कि तुहू के खुशी चाही? काहे हम खुश रहबू तू? सब दिन तो हम अम्मा तोरे साथे रहन, तोहार उंगली पकड़ के चलब सीखेन। बाबूजी का हम का जानी, बाबूजी हमरे साथे का केहे बाटे, तो तू का हम नीक समझब कि बाबूजी का नीक समझब? आय अम्मा, तो तोहे आज शादी करे के पड़े अरुण जी के साथे, तुहे आज इनके साथे आपन रिश्ता निभावे के पड़े। अब यही ताई अरुण जी का बलाए के लाई यही अम्मा। अरे सुमनिया, तुहे कुछ पता बाय? ते अपनी महतारी साथे का करे जाती है? अरे कुछ बाप का लिहाज केहे जा, माई के न लिहाज करा, बाप का मूड़ी ऊपर केहे रहा। हाँ, हाँ बुआ जी, सब पता है हमें। बाप का का जानी, बाप कैसा है कैसा नाय। बाप हमरी माई का इज्जत किहिन, लिहाज किहिन, बचपने से तो हमका छोड़ दिहिन, तब से हमार माई हमका लइके इतना दिन ले जिंदगी बिताए लाइन। सबही तो हमरी माई के गलत साबित कर दिया है। हमरी माई के बारे में केहू सोचत है, का नीक है, का खराब है? आज हमार माई इतनी खराब होइ गई तो सबके नजर में, तो ठीक है, हम अपनी माई के शादी कराए देब इन्हीं अरुण जी के साथे। जाए हमार माई खुशी खुशी आपन जिंदगी जिए, तो सबके साथे कौनो जरूरत ना न रहे का। हाँ सरोज, हम तो तुहे बहुत दिन से पसंद करी थी। जब हमहू तुहू स्कूल में पढ़ा जात रहा साथे कॉलेज में, तब से तुहे हम पसंद करी थी। लेकिन ऊ हालात का रहा कि न तोहार मम्मी पापा हमें पसंद करत रहे, न हमार मम्मी पापा तुहे पसंद करत रहे। ऐसे हमार तोहार शादी ना होइ पाई सरोज। लेकिन अब हम तुहे कहत ही कि अब हम तोरे साथे जिंदगी बितावा चाही थी। सरोज, हम तोरे साथे शादी करबे। हम तुहसे बहुत ज्यादा प्यार करी थी। ठीक है अरुण जी, जब तू ऐसे कहत हा तो ठीक है, हमहू तोरे साथे शादी करा चाही थी अरुण जी, हमहू तुसे सच्चा प्यार करी थी। हाँ, हाँ, अबहीं का सही सही बात सासू अम्मा बोली। ना सुमन, अब सही बाय ना, अब अम्मा जी शादी कर लिए, अरुण जी के साथे सही सही जिंदगी बितावे, अपना सबके भले रहे। हाँ जी, अब सही बाय। हमारी अम्मा अरुण जी के साथे शादी करे के तैयार होइ गई। अब ये अम्मा, चला मंदिर में, तोहार शादी करवा दी। माई रे, यका ना जनतीस, जिंदगी में दुनिया, घर, परिवार स्वार्थ के साथी बा, रुपया के साथी बा, जिंदगी के साथी केहू नाई न। तोरे जिंदगी में काव चाही तुहे, ओके मतलब केहू के लगे ना रहा। तोहार कार, तोहार रुपया, तोहार पैसा, सब केहू सबसे प्यारा रहा, लेकिन तुहसे ना केहू प्यार करत रहा। तोरे काम से, तोरे रुपया से, तोरे पैसा से, तोरे धन से सब केहू तुका मानत जानत रहा। जानती है माई, अब जब तुहे जिंदगी जिए का हमसफर मिल गा तो सबके फाटत ही है। ये माई, फाटत ही है तो फाटे दे, लेकिन हमार कहा मानत माई, अपन जिंदगी, नई जिंदगी के शुरुआत करा। जानती है माई? हाँ बिटिया, तू एकदम सही कहती है। ये बच्ची, तू ही तो हमार दर्द समझू, ये हमार गुड़ुई, और केहू हमार दर्द केहू ना समझिस आज तक का। बचपन में तोहार बाबूजी हमका जब से छोड़ के चला गए, तब से घुट घुट के जिंदगी जियत है ये बिटिया, लेकिन केहू से ना कहन कि हमरे ऊपर का बीतती है, का गुजरती है। हाँ, हाँ, जो, जो तो जिंदगी जी ले, कल मुही करम जली, हमार तो नकिया पछाइन दिहिस जो। यही से कहत रहे रे माई पछताबी, लेकिन तै नाय हमार बतिया मानिसी। अब सही बाय ना, देखियो अब चली जाती है जा। अब तोरे घर के कार के करे? अबहीं तक का भैंसा पेलन का टहल करत रही, अब तो छुट्टी पाऊ। अब चला सास पतुआ घूम घरे बहिरे का करा। देखियो अम्मा जी, सच्चाई सामने धीरे धीरे आवती है। तोहरे कमवा के ताई तुहसे सबे प्यार करत रहा, तोहरे रुपयावा के ताई। तुहसे केहू ना प्यार करिस ए घर में, हमसे केहू ना प्यार करिस ए घर में। हमसे तुहसे काम की ताई, रुपया के ताई स्वार्थ के साथी बाय, जिंदगी के साथी केउ नाई ना। ये बहिनी हरा, भैया हरा, अगर हमार वीडियो आप सबका पसंद लाग होए तो लाइक कइ दिया जाए, सब्सक्राइब कइ लिया जाए हमरे चैनल का, और ज्यादा से ज्यादा शेयर कइ दिया जाए हमार चैनल। वीडियो यहीं पे खतम करे चलत ही। अब मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।